का बेटवा? उठा, बहुत तेज गर्मी ला दिया का, ठीक कूलर वूलर व्यवस्था करा। कूलर? एसी बड़ा कूलर का लेबे? तोरे गर्मी ना लागत क्या? अरे देख, पूरा मारे है एकदम लाल है क्या, माथा उथा देख जा, अनौरी ननौरी भया है। अच्छा, हम तो कहते ही चला कूलर वूलर लावा जाए, आराम से हवा ववा ले ही जाए। जौन एक जनी यहाँ बेड़िन, उनके मारा कूलर का हवा लाई पाऊँ? गुड़ो बटोरा। 24 घंटा ले वो नहीं छापे रही है कूलर है। हम कहाँ से पाउब हवा? दो ठी ले लिया ना, एक ठी उनके लगा देवा जाए, एक ठी हम तू लगा के सोवा जाए आराम। पैसवा इतना कहाँ है? जौन आवत पेंशनिया। हाँ, तो पेंशनिया आवत तो एक आध कूलर खरीद देबे, और कुछ खर्चा बर्चा न लागे, वह सामने बियाह है। बियाह है, कौनो बात ना, ना हुआ, खर्चा करबा, खाऊ तो होबे, दो टाइम खानो बचे अपन। दो टाइम खनवा बचाए। ए बाबू, एक ही कूलर ले आइ दा घरे में। चली जा हमरे नजर से। तो ए बाबू। कूलर ले आइ दे। बहुत तेज गरमात है, कूलर ले आइ जा। एक कूलर ले आउब, आधा कूलर इनके रहे, आधा हमारे। बोला। हम तहार बात मानते, तू एक ही लेके आवा। रात में हम सब लगा के सोब, ठीक बा? दिन में तू लगा के सोया। दिन में हम कैसे काटब? हाँ बाबू, सही कहा था। बतावा। चला रतिया, रात सुना, आधी रात तो है, आधी रात मा कूलर। नाही बाबू, राती में हम सबे लगा के सोबे, दिन में तू सोया आराम से खाए पी के। रतिया तो हमका बेने हाँ कई परे ऐसे ऐसे चुरुर चुरुर। अरे बुढ़वा के नींद कहाँ आवत है? चला ठीक है, ले ले कूलर सारे का। और बाबू बात सुना। जाते एक आध बोतल ठंडा लेते जाते तब हो। अंडा? अरे तोहका ज्यादा सुनात का? भूखे पियासी यहाँ अंडा खाइए, बहिन इनका मारे ही लागा बाप। अरे दूनो जने बहिर ओलियान है का? तो? बताओ तो, ई ठंडा तो अंडा सुनात है। ठंडा पिए। ठंडा? हाँ। फ्रूटी पीबू? फ्रूटी ना, स्प्राइट पीबे। और अबहीं फ्रूटी नान भरे गदेला पियत हन, ठीक है? तो थोड़ी देर बाद भाई कहिहैं बेरी मिल्क ले। बेरी मिल्क ना, डेयरी मिल्क कहा जाता है। अरे, तना बुढ़ाई गाँव तू सठियाई गा है का बाबू? देखा, देखा बेटवा, अबहीं इनका तुरंत ही मारब हम, अब गुस्सा लागत क्या है? जबान लड़ाओ, सही से बात कर, ठीक है? अच्छा बाबू, जा ठंडो लेते हो, हम जबान ना लड़ावत ही। कूलर ले यही सहूरे पे ठंडा जा, पिए। एक बोतल हमरे लिए ठंडा लेते हो, जोन कहबे रात के तोन बने खियउबे तोका। पहले बताओ, भैंसी के चोकर ओकर बढ़िया चलाए? हाँ, सब कई दीन ही। ओका छाहरे बांधे? हाँ, बांध दीन ही। और झाड़ू पोछा लगाए? का झाड़ू पोछा तो बूढ़ा आई करत ही का? बूढ़ा तो हमरे चल बसी हैं। हाँ, तो हम ना करबे, हमारे तो घर में बाटे, तो के करी? और कपड़ा लत्ता धोए? एक काम करा, जा धोए ला, ठीक है? ढेर के मूड ना खराब करा करा। बाबू के रोक ला, बताई देत ही। यही सहूरे कूलर नहीं है, अंदाजा तो है कितना पानी में है। अंदाजवा फिर हमका। ऐसे ना गर्मी से दिमाग गरम है हमारे। बेना हाँकला, बेका। हाँका ऐसे, ऐसे। तोरे बाबू का दे रहा चीलर ससुर? वे साइकिल? तू का दे दे रहा? हे। एक ही फुल्ली तो ना दे रहा ना की कहे। ए, सुना, सब तो छोड़ा बेटवा। पंखा दे रहे हैं, वो गिनती से तीन ठी। का? पखवा हुए हथवा साके वाला। अरे, का करबे, वो सब पड़ोसी उड़ोसी देन हुई, थोड़े न देन हुई। अब तू का लेके गए रहा? का लेके गए रहा? एक ही 250 चांदी का अंगूठी है, तो उहो तो ना लेके गए रहा। 250 रुपया जुहान है तोहरे। कहवाया ना कुछ, बताई दिया तही। और नैहरे के ऊपर तो हमरे जाया जिन बिल्कुल ले। अब बाबू के समझाई लिया तू। बाबू के तू अपने समझाई ले, ठीक बा? बाबू हमरे सही बोलता है। का सही बोलत है? मैं मर रहा तही हमसे एक ही पंखा कूलर दीन बाटेन। कमात तो है इतना दिन से, काव कइले है यहाँ? तो सब धरत है सिरिज के। हाँ, का मर जइहीं तो अर्थिया पे लइके जइहें का सब? देखा तई, देखा तई, अगर दई देइहें ठीक है, नाहीं तो लगोबे करब। तो का गर्मिया बीत जाए तब लगोबे का? तो का गर्मी में सड़ाउब, ठीक बा? हम अपने सब खातिर लगाउब कूलर। इनका दे भवा, जान, अबे 9 बजे उठत यहाँ, कूलर दे दिया, तुम्हारी जान साझा न होए। चल, गलती छोड़बे न करिए। तोहरे बाप के है, ठीक बा? हमरे बाबू कौन गलती है मेर? कूलर काहे ना दे? तू का करे खरीदे ना? जानत ना, यहाँ गर्मी लागत है, बिटिया के हमरे इतनी गर्मी लागत है। नहीं बिटिया, गर्मी लागत है, तोरे घर में बियाह करे यहाँ तो कूलर ले आओ, पंखा ले आओ, एसी लगवाओ, सब चीज करवावा। देखे बाटे कितना कूलर पंखा एसी में रही है, ठीक बा? हमसे कहवावा ना, यहाँ कूलर पंखा एसी ही रखिया है। एक ही बेनो तो ना है तोरे के जुहान है, बेनो तो ना है। और रोज बनाई ले। बेनो ना है, लेके दे। हाँ, ले आके लावा। अब हे महक करखा लाग गए बेटवा इनके। ठंडा ले आवा, खोए ले आवा, नहीं जिन ले आवा, ठीक है? ढेर के मार दिमाग ना गर्म होवा। ई कैसे बोलती है, मार और खाए का? एक काम करा, लइ जा झूरेलाल के पहुँचावा। एक काम करता है, आपन झोला ओला भर भाग। सुन ला झूरेलाल का बिटिया, जबान लड़ाओ। ये पहली बात तो इज्जत से बोला, हमार बाबू हैं, ठीक है? झूरेलाल चोर है। तू चोर होबे, तोर पूरा खानदान चोर होए। हमार खानदान है ना, हम ही ना अकेल बचाई, बाकी सब चल बसे। तोरे बूढ़ा चोर रही होइहैं, तोका हमरे मूड़े छोड़ के चली गई, हाँ का? तू हमरे किहाँ आए, हम तोहरे किहाँ ना आए। भाग के ना आए ही, इनहीं के बैंड बाजा बारात लइके गए रहा, ठीक है? अरे तो हम ना जान रहे तू। ए बेटवा, मजे माल खर्चा करे रहे ऐसे गड्डी। कौन खर्चा करे रहा? हमरे बाबू पनीरी भी ना खर्चा करे रहन का? तोहरे बुआ अरे ना ऐसे ऐसे कहि के पैसा उड़ाए रहेन। तो इनके गलतिया, का करे उड़ाएन का? हमरे बुआ कहे रही का कि जाए के उड़ाया? इतना बोलती है, आधा बराती सारे खाए के पाए रहे, आधा पाए ना रहे। ऐसा करते हैं, जाए के मकाई जौन है निराव डाव, बाकी संजय जौन होए सब व्यवस्था देखी। जौन होए ना आए, हम जात ही मक्का निरउबे और हमका राती कहीं एक बोतल ठंडा चाही तो चाही। कहती, एक ही पौआ लेती आऊ का? पौआ तू चढ़ा के लेट जाया। अरे हम तो चढ़ा के मतुआन टहरत रहा। तो रोज लेई थी। एक बोतल ठंडा आई जाए चाहिए, दुनो जने के बतावत ही। जल्दी जाए निराय डाव, नहीं तो है खा रहा हूँ आएंगे। देखा बेटवा, कूलर ले आओ, एक शर्त पे, तू अपने कमरा में ना लगावा, जो सामने यहाँ बैठका, उहे में लगावा। जौने ई नहीं तो का लगा देबा, वो बेडे वाले में ना, ई पूरा दिन निकरबा इनके। हम बात सही कहता, ना लगाओ। तोहका सोवे को, तू ही सोया। ठीक है। बगलिया वाले में। और का, का करे क्या? हम चला वही सो आराम से। एसी रहे, थोड़ा खटक में रहे, नहीं तो दिन भर सोए। अरे घोड़ा बेच के सोई है, ये का पता ही नहीं चले, पानी दाना रिश्तेदार पूछेगा। रिश्तेदार ये ऐसे चिल्लात रहा, सुनबई के। अब ये भेजे ही मकई खेते ने, कि देखे जाए ना, एमू ओमू ही लखात रहे, ताका झांकी लगात रहे, अगर कोनो मेहरारू मिल जाए तो ही बैठ के पिचाल करे। तहार बुराई बहुत करे। इतना इनके बाबू रईस होतन ना, तो जितना बराती के रहन, आधा पान खाए के, आधा खाइन के ना पाए रहन खाने। मुँह जियावत है, चुल्लू पानी ले। बतिया हम तय मानत ही, मगर अपने गाँव का आदमी हो तो ऐसन बाटे। सारे जात, सारे एक एक पलरी खात। अरे वो टूट पड़ा था, बेइज्जती करवा दे। देखा निछान पनीरे खात सारे। पनीरे उनीरे तू पूछा ना। चला देखा, जा देखा, कहाँ गए वो? हम न जाब देखा, वो कब जा तुहिन देखा भेजे है। अगर एक बात सुन ला, अगर हमार मेहरारू खान तो ठीको ना है, बनाइन रसिया घरे से जाए, तुहिन लइको गया। कहूँ न जाए, ओका के पूछबे न करे, सार भिखारी है झूरे ललवा। कोई का है सारे के जौन जाइए? बतावा ल्या, एका भेजे हम खेते में मकाई निरावे के, ई देखातिन नाहीं ने, ई आइन नाहीं ने, हमका लागत है। ई लागत कौनो चार मेहरारू पाई गए है, पिचाल करत गया है। यही सवेरे ठंडा पिए, ठंडा ना झूरे लाल की बिटिया, तोहका हम ना का बताई, जहर दे देई। इतना गुस्सा नहीं लाग गया, आज मिल गए इन दिन का हम काड़ू दिए, जौन होई देखा जाए। अरे मोरी नमक मर्ची हो, लागत है गर्मी से मर जाब। पूरे शरीर भरे में अनहोरी होई गए है। ठंडा पाउडर ना ला सकत हा, न ठंडा ले आवत हा, न पिए के पावत है, न कुछ करे के पावत है। ऐसे अच्छा तो हम अपने नैहरवे में ठीक रहे, कम से कम 20 वाला जाए खुद लेके पी तो लेत रहे हैं। ये जब से आई है ठंडा नसीबे ना होता है। मक्का निरावे तो हम बिल्कुल ले ना जावे, इतना गर्मा था अनहोरी में कैसे जावे हम निरावे। अरे का भो बाबू? अरे मोड़ सोड़ खड़े है, देखा पूरा खुला है, मनई देखत होइए। देखत है इतना गर्मत है, का करी बाबू? मकइये खेतवा के लगा ना, लाइक ठंडवा रखे ही, अतः मकइये निरावे नहीं गए कहते? हम ना गए, हमरे कुल गटे उटे में अनहोरी होई, वो हम ना जाबे गर्मी उर्मी में निरावे। अच्छा, तू एकर मतलब खेत ना निरउबू? नहीं। तो? हम ना निरउबे, हमरे लिए कूलर ले आए दा, हम कूलर चला के सोउबे। वो ईंटवा देखत या ना? देखा पथरवा। हाँ, देखत तो वही। वही से मारा मुड़वा फूट गए, वही ना जाब तो अब। तू माँ बाबू है, हाँ? बाबू नहीं, कुछ ना होई तो उन्हन के। मैं खेत निरावे के थिया आए के हमका बहाना बता रही है, गड़मात है, कूलर ले ठंडा, फोन कर दिया था, उठा ले जाए दूसर क्यों? हाँ, कह दिया, जा, ठंडा बिना मरी ना जाता ही, जा। और कूलरवा, ठीक है? कूलरवा वही अष्टभुजा नगर से ना, कोहड़ाउर चला जाए। हाँ, तो तोरे बेटौनू मंगाउब ना, तोरे बेटौनू जो ना मंगाउब ना। नहीं है लिहू। हाँ, तू ना ले आवत का, वो ना लेके आई है? देखित कहाँ से ले आवत है? कैसे ना लेके आई है? बैंकिया कपिया चुरा के धई दी, देखित कहाँ से ले आवत है? कैसे ना लेके आई है, बताई थी। ठंडा पी है। हाँ, मारे यार, अब चुप भी वाले। बात ना करा, नहीं मार मोड़ दे, अब मूड गरम है। हाँ, जा तू अपने रास्ते जा। बस रुका भाई, उन्हों को बताई देते हैं। मारे यहाँ जीव अकिच करे यहाँ जब देखा तब। एको बोतल ठंडा लेवे पिए के ना मन कही। कस बेटवा। का बा बाबू? उ गए नाही खेते में झूरेलाल बिटिया देखे, वहीं जाके बगिया में हवा लेती है आराम से मुँह खोले। ले, जब अब जानते यार धूप आ, तई छाह रोज के गई। गाँव देश के मनई देखत हैं वहीं। ए, ठंडो ले आवा जाबे कि नाहीं? ठंडो वहीं ले जाई, तनिक तू घर में रहा पे, बहुत धूप बाटे, कैसे जाई? अरे तनिक समझा कर, हमें ठंडा पिवास लागा, हमरे गर्मी लागत क्या है बाबू? ये तो कूलर ले आके रखा है एक। अब वहीं कुछ ना हो पाए, ठीक बाटे, ज्यादा ना बोलवाओ। एक तो बाबू। बाबू का करें? ठंडा बाबू लइके आ रहे हैं, रखा है खेते में, बिना हमरे इजाजत का खेते में के ऊपर नहीं मार सकत। रखा है वो 2 लीटर। ठंडा कूलर ले आके देब्या कि ना देब्या? झूरेलाल से फोन लगाए पूछा कि देब कि ना देब, तो नहीं बताइहैं। एको जने हमका आने जाया जिन, हमरे घरे आया जिन, ठीक है? हम जाते तो घर दुआर छोड़ के रहा तू ये फैल के खूब। जा दिया। हाँ, जात है ये। हाँ, अपने अम्मा के भेज दू, खाना वाना बनाई दे दी है बाबू। दीदी के अपने बुलाइला, बने खियइहैं। ए, भिखारी के बिटिया। ते होवे भिखारी के बेटवा। जितना इज्जत करी, उतने कपारे चढ़ा दुइनो जने। अरे, जानत ही जितना इज्जतदार, जब झूरेललवा सार इज्जतदार नाहीं न, तै का सराबे पौली है, का तै? तू इज्जतदार हा, तोरे ए बेटौनू इज्जतदार हा। तोरे बूढ़ा जोन रही मर गई, स्वर्ग लोक पधार गई, वो इज्जतदार रही ही। देखा हो गाँव वाले, भाई एक चल्लान है। कूलर ले आए देबे, हम जाई सब कुछ छोड़ के। सुना। एका भगा यार बेटवा यहाँ से। काम करा, नकियत काट दे सब जानता है। एका हमरे तोरे ऊपर चढ़े चढ़े जे नाय बा, ऊपर ऊपर चढ़ गए। झोला झंडी भराई के तुरंत भगाओ यहाँ से। झोला झंडी नहीं, सोटवा ले आओ, मार 50 सोट आएगा। नहीं मारा अपना। मारा यार, देख ली, मारा। अब है। मारा। हाथ छूट गए भाई लड़किया के। बुढ़ऊ, जीत ना पउबे तू, बुढ़ाना, बुढ़ाने के तो लिहाज करता ही, ठीक है? बाबू, तू इनका समझाओ, हमार दवाई चल दिया है। वही इनका कूलर ना, सूलर। ए बुढ़ऊ, ज्यादा बोला जिन, नहीं जबनिया लड़बड़ाई जाए ना, बुढ़ाने के तो लिहाज करता ही, बताई देता ही। ये गुलकी अस मुँह दबा दे, मर जाबू वहीं तो का है। हाँ, तो एक दिन के काम आए, तकिया ला मुँह दाबे, स्वर्गलोक पधार जाए बूढ़ा की नहीं। अरे, बड़ी ताकतवर है। इतना तार बाप जौन है, झूरेलाल ससुर के उनहू जांगर नहीं जितना तू गरजत क्या है। आवा देख ले फिर, आवा जांगर नहीं ना तो। अब हे उल्टा हाथ मारा बे, हमूर सो हमूर मूड़ी घूम जाए। रहा दुनो जने फैल के। और तू बुढ़ऊ इतना कुछ बोल देता, तोरे शर्म ना लागत क्या है? का बोली, तू खुदे किलाटियस कटर कटर करती है। हाँ, तो रहा नहीं बुढ़ऊ साथे। तू एकदम अपने माई क परी आई, जान ला। हाँ, तू अपने दीदी के परा हा। ऐसे जाने समधिनिया, ऐसे बियाहवा में जब खिचड़िया खात रहे, ऐसे मुठिया के बोले ना, मना कान मारी दो जूता, मगर हम कहे, बेइज्जत हो गया। सही करा, सही करा, मारे ना, नहीं, हम तो बेइज्जत हो। अब बूढ़ा, बूढ़ा बहुत नीक बोलत ही का? बूढ़ा तो हमारे चली गए। हाँ, तब नीक ना बोलती, तब स्वर्ग लोक पधार गई। एक काम करते तब तो कहा इसे छोड़ के चली गई। सुन, हमारे कपड़ा चुरे भी ना। सुन, ए भिखारी। भैया से। ए